बड़ी ताजुब की बात है, हम तो 2-2.5 किलो की डिलीवरी सुने रहे हैं, 25 किलो के बच्चा कबो ना सुने रहे। नाहीं बाबू, खिलावन काका के भैंसिया 25 किलो के बच्चा करे है। ससुर के नाती। बाबू, तोरे खातिर दवाई मंगा दीन ही हम। बड़ी होशियार पतोह निकरी, बतावा, छोला हम मंगवाइए रहे, हमका दवाई मंगवा दी। जितने कहे रहे पानी लग चलाया, मुला इनके समझ में नहीं आवत। ओलियान बैठा रही है घरे में। बाबू हो! ई केथा चिल्ला चला आवत है? हे बाबू! का भरे, घर में सब ठीक ठाक तो है? अपने घर में तो सब ठीक ठाक है बाबू। हाँ। राम खिलावन काका के। का भा? अरे का भा का, बहुत जान ले एकदम अचंभा वाली बात। अरे ससुर नाती, कुछ बतउबे हमका? का बताई? हाँ। उनके घर में ना 25 किलो बच्चा पैदा बा। या पागल, वही कही हमहू आवत ही अबे। कुछ ना सुनान हमका। अरे बाबू, अबे हम वही कही आवत है, दो तीन जने और रहा, समझा कि नाहीं? तैं बड़ा पागल, 25 किलो के बच्चा होत हन कतौ? हम पागल ना है बाबू, एकदम सही कहत ही। अच्छा? हाँ। बड़ी ताजुब की बात है, हम तो 2-2.5 किलो की डिलीवरी सुने रहे हैं, 25 किलो के बच्चा कबो ना सुने रहे। नाहीं बाबू, खिलावन काका के भैंसिया 25 किलो के बच्चा करे है। ससुर के नाती। आय, आय, का लइके साले लइके बतावे तू हमका? अरे यार बाबू, का मारत है, हमका बता दी, एक दिन के खुंजड़ी के जुगाड़ होइ गया है। अरे वो कद हमहू जाते हैं, जब भैंस बच्चा करे है तो मिले है क्या खुंजड़ी? हाँ, ला पनिया पिया। बच्चा भैंसी के पैदा बा, या हियाँ दौड़त बनात की हमका बतावे। कौनो भी बात रहा तो का बतावे, तब दिक्कत है बा। साले, ई कौनो बात या, कौनो बात या साले? नाहीं, बात ना आई, उड़ी पुड़ी आटे ऐसा तू। उड़ी पुड़ी आटे। रह जाबे पगले पूरी जिंदगी लागत है हमका। पनिया तनिन पे हम आउक दई दे है। फिर साला वह बात करे है। इतना दूर दौड़त दौड़त आवत ही, बताओ, गटई सुखाई गई है कि नहीं? आवत बाटू घर ही से तू? घर ही से आवत है, ढेर देरी वहीं खड़ा रहे, जहाँ सब रहे। मान गया ना, मारे भाई, तुरंत निपुर जातो का, साले। का एमा बउबे? धनिया बउबे। धनिया? हाँ। बोए दे, और हम तो कहत रहे, अब की आलू बहुते जानता बाबू कौन? कौन? मुसरी बादशाह। अरे, साले, इतना मरवाउबे त हमसे। काहे मरता यहाँ फिर? अरे ससुर नाती, मुसरी बादशाह ना, कुबरी बादशाह बोला थे। इहे पढ़े यहाँ साले लइके। अरे तो यार बाबू, हमार पढ़ाई में आलू को वैरायटी ना पढ़ाऊ तन, समझा कि ना? अरे चलतन हमहू पागल बन जाब, जब कौनो दुकाने पे आलू मांगम ना, हाँ। भैया मुसरी बादशाह दे दो, हमका खेद रही हमारा ही। का पागल हटे आप भाई? चला ठीक है, गोड़ ले फिर। गोड़ ले, जौन मन कहे तौन बोल ले। गोड़त है ये। पनिया में पे नहीं ना हम। हाँ, तो ले, ली ले। उठाए जाती है। खाना बन गया बाटे, बता देता ही। होश में रहा, पहले पानी पिए दे बस। पी ले, फिर का है, खनवे बनवावत है। चला ठीक है। खाना बना, टाइम से चला, ना तो अगर कम पड़ गए तो फिर बाद में हमका ना कहा। अरे और के वहाँ का घर में? काहे ना, ना, पतोहिया ना, ना तो है। अरे तो हमारा हिस्सो खा लेउ। काहे नहीं खाए सकत, भूख लागत खाइन ले का। जौन मन कहे दोनों पर है तौन करे। ओका जान दी खेती बाड़ी से नहीं मतलब बात होसी ना। कहाँ गऊ? लोटा लइ जा। लाओ द्या। एक बात बतावा। का? तोरे खाता में 20,000 रुपया आए बा? अब देखी तो बताई। हाँ, चेक करा। हाँ, आए तो है। का, ई तोरे अम्मी भेजे हैं का? नाही, अम्मी ना भेजे बाटे। तब? उ तहा गड़िया ना हम बेच डाले। गड़िया बेच डाऊ? हाँ। अरे काहे के बेच डाऊ भैया? अबे इतना नीक सूख गाड़ी हो, 20,000 रुपया में तू बेच लेहे बाटू। कहाँ नीक रहिस, उ खराब होइ गई रहिस है। खराब नाहीं सब भय रही, अबे चलत रहिस, बताओ तो यार, रोज बाजार जात रहे, आवत जात रहे। अब तू झूठ ना बोला, उ आए के चटकीला खी रुक जात रहिस कि नाहीं? कैसे तोहका पता? ओने चटकीला आए के हमका बतावत रहे नी, कहत रहे तहार गाड़ी खराब होइ गई बा, आए के हमरे दुआरे जरूर रुक जात है। हाँ। अब सुधर जा, अब की गाड़ी बेचे ही, नाहीं तू हम बेच डालब, इहो जान ल्या। अपन आदत ना सुधार ल्या। कौन आदत? तो का मतलब हमार आदत गंदी रही, उनके खिया रोज रोज गाड़ी रोक के देखत रहे उनका। और का, गड़िया सही रही से का हमहू जानत रहे, मगर हम जानबूझ के बेच डाले। अब देखित कैसे रुकत है। तो का करब अब, पैदल रहो करब तो ना रुक पाउब, पैदल रुक जाओ करब का। हाँ, तब के गड़िया बेचे ही, अब की गोड़ो तोड़ देब। ठीक बा? का ठीक है, सब ठीक है यार, मेहररुआ राज चलता ही बा। तो जब जानत बाटे ना तो काम होश से करा करा। पहले बोले सीख ले, बोले सीख ले, समझू कि ना? तोसे बोल बोल के ना हमार जबान लड़बड़ाए लाग बा। बताए वाले, इतनी बढ़िया गाड़ी बेच डाई। और हम जात ही बाजार, आवे में हमका थोड़ा लेट होए, ए बरे पैदल जाबे। अब आए के बाद चरचराऊ ना, बताए देत ही तोका। ठीक बा, बोलब ना, मगर चटकीला के दुआरे जाया जिन, बता देत ही। बे तेरी की गति है। हाय दादा रे दादा, लोटना काका ये शायद बहुत भाव खाए लाग हैं। सुना ये बुढ़ऊ दादा बनावा तानी खैनी, सुना बुढ़ऊ दादा बनावा तानी खैनी। अरे मेहर ना चुनौटी देहले भइले बा बेचैनी, सुना बुढ़ऊ दादा बनावा तानी खैनी, सुना बुढ़ऊ दादा। का यार भैकरा, जब देखा तब यार तू सुरतिन खात रहत है। हम कहते यार खाइन के कोनो नीक चीज खा यार, जानता ऐसी कैंसर होता आदमी मर जात है। एक ही शायरी सुनाई रमेश भैया। सुनावा। एक चुटकी तंबाकू की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू, एक चुटकी तंबाकू की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू, जब हथेली पे रगड़ने लगो तो चार लोग मुंह फाड़ देते हैं कि भैया थोड़ा सा बढ़ा लेना। ओ भैकरा, यार हमहू चाहत रहे। का हो? अरे तमकुइया तनी यार। अरे यार, तू तो भैया अभी बहुत लंबी लंबी हाँकत रहा, तो तमाकू चाही। अरे यार, हम सोचे पैकेटिया फेंकबे तो हम लइ लेबे यार खाए बरे। हो तो दे यार। भैया देखो, तमाकू में बहुत है झमेला। मेहरारू हमार चौना चुनौटी धइ लेहे बाटे, इधर लोटन काका थोड़ा सा मांग के लाए रहे बस। एक बात और ना समझ में भाई। का? तो हाँ यार, गोड़वा तबे तक सही रहन है। हाँ। लेकिन कैसे भचके लागे यार? अरे जाए दे भैकरा, ओका का बताई, बतावला है ये नहीं ना। अरे यार, ऐसा कौन बात या बतावला ना, भगंदर होई है का? अरे यार, गोड़े में होए यार, वह बता दे भाई, हंसबे, वह मजा लेबे और का। नहीं, बता भैया तो। जानता भैकरा? का? साल भर में 365 दिन होत है, लेकिन ओमा से एक दिन ऐसन होत है ना, हाँ। मेहरारू मनसेधू गुलामी करत ही। अच्छा। अब बच्चा 364 दिन, हाँ। ओमा मनसेधू गुलामी करत मेहरारू। कहो भैया, ऐसा कौन दिन आया यार? करवा चौथ। करवा चौथ भाई बहुत पूजा करत ही। हाँ। लेकिन ओकरे भियान बे से फिर वह स्टार्ट होइ जात। मारा गया तू गुरु। ए बरे ना बताओ रे भैकरा, फंसत है। तो भैया ऐसा है ना, मेहरारू केहू को ना होती। वो तो पता है यार। हाँ, एक दवाई ले लो ना, जान लो बहुत बुरा हाल हो जाए। हाँ, दवाई ले जाते रहे। हम कहे थोड़ा खाए ली, खाई नहीं है ना, हाँ। तो आराम मिलत है ना। भाई, थोड़ा पीरा कम होत है। चली फिर। जा, जा। ज्ञान के बात बतावत हाँ। दुलहिन कहाँ है, तई निकरत हो? ये तो खेती बारी से जो भी आई गया है, अकेले कहाँ कहाँ करे, खेत बनावे कौन गौड़ी का करे। का बा बाबू? का ती आज खाना का का बने? सोचत हई ना चटनी रोटी बना ली। क्या बताई, जीव भी आ गया है, चटनी रोटी खात खात जीव भी आ गया है। चलते ही बेटवा लगे फोन लगा के कह दे, चुप्पे बेटवा लेत आया छोला। एक काम करा दुलहिन। का बाबू? हमार पेट पिराता बहुत तगड़े, आज हमारे से खाना बनाओ जिन, खाबो ना हम। तो ठीक बा, मऊ अकेलो भी ना कुछ न बनौबे। हेलो, हाँ, तू बाजार का बाटा ना, तो हमरे खातिर ले आ छोला और समोसा, और मीठा में ले आया ना रसगुल्ला। और बाबू के ना तबीयत बहुत ज्यादा खराब बा, इनके खातिर दवाई ले आया। और बाजार के जे कुछ जिन लाया, बाबू खइहे ना। ठीक बा, रखा। बाबू, तोरे खातिर दवाई मंगा दीन ही हम। बड़ी होशियार पतोह निकरी। बतावा, छोला हम मंगवाए रहे, त हमका दवाई मंगवा दी। का लखत आ, लावा दे खाई हम। हम खाब। एक बात बताई भाई, चोराए के हम लाए बाटे, हम खाब, बताइ देत ही। दिमाग त हम बताए रहे यार। दिमाग बताओ, बड़कई ना हो, चोरी के लाए बड़कई होत है, हैं? हम खाबे बेटा। अरे उमरिया हमार तोसे ज्यादा, हमका खाए दे पहले। अरे यार, उमर है में कहाँ से आई है? बात करता, खाब हम, बताइ देत ही का। ऐसा करना, आधा आधा। एक बात बताई, आधा आधा खाए बिना चोरी ना करे बाटे, का पूरा खाए बिना चोरी के बाटे, ढेर के दिमाग ना लगावा। ए भैया। हाँ। तुम लोग काहे लड़ते झगड़ते हो यार? अरे यार, लड़त झगड़त ना है ना भाई, एक सेब चुराए ही। हाँ। हमरे सबके ई समझ में ना आवता है का खाई कैसे हम सब। बस यह इतना? और का? तो आओ देखी तो। का हुआ भाई, कुछ गलत कर दिए का हम? सेब खा गया तो कहा था गलत करते, हम दूनो लालची आए। अरे यार भाई, तोका से पता ना रही कैसे खाए के, ऐसे खाए के, लेव खाओ अब। अरे तब तो आज उठा रखा है, हम चला जाए पगलेट रहा, नहीं मार मार खोपड़ी फोड़ देता है हम, चोर कतौ का। नहीं, खाए ले, खाए ले, तब तो कहत रहे ना, खाए ले। दिमाग ना खराब करे। दिमाग तू जिन खराब करे, बता देता ही। तोरे वजह से सब भवा है। सब तोरे वजह से भवा। हम कहत रहे लाओ काट के आधा आधा खा ली जाए ना। काहे का आधा खाई? चोरा के हम ला रहे, हम पूरा खाई। तो खाए ले पूरे ना, खाए ले, काहे ना खाते? मिटका जिन, बता देता नहीं है भाई, दिमाग ना खराब करा। भाई ये डंडा उठे बता देता ही हम। तोरे साथे हम कराएंगे के ना, ना तोरे साथे कोनो काम करेगा। बस। हाँ, वाह मीठा सेब रहन लेकिन। ओए, हियाँ आवा। बाबू, हियाँ आवा। का भा? ले, तोहार हमार छोला, समोसा और रसगुल्ला बाटे। अब बाबू, ई तोहार दवाई है, दोनों टाइम खाया, गड़बड़ी ना होए चाहिए। अगर खाए में गड़बड़ी करबा तो निकाय उकाय ना। हम कहत ही बाबू, हाँ। जब तोहार पेट ओट पिरात रहन है, तो हमका पहले बताए दे के चाहिए। अब पता नहीं कब से पिरात रहन है यार, अब तू ऐसे तो अपन पेट में दबाए बैठा है यार, वो खेत में काम करे चला गया है। तो बेटवा काम करा। का? वह छोलवा समोसा ला देते, ओका खा ली तो खाई ना, खाली पेट नुकसान करे। नहीं बाबू, डॉक्टर से बताए है कि वो कुछ खाए ना पावत है, तो डॉक्टर कहेन ऐसा है, ई दवाई ऐसी आटे देत ही कि बगैर कुछ खाए खाइए तो नुकसान न करे। पागल आ तू? काहे हम पागल है? हमारा पेट और कुछ ना पिराता है। पेट ना पिरात? नहीं। तो फिर काहे दवाइया मंगवाई? वो मंगाया खुद है। अरे अपना तो ना कह दें है यार। अरे यार, हम रोज चटनी रोटी खात रही हम, दाल चावल नान घरे में। मतलब तोका खाना के बड़हन एलर्जी ही से यार, तू कहे कि हमारा पेट पिराता है। हाँ। चल मारा यार, 100 रुपया के दवाई नुकसान कराए दे। अरे अब लइजा झेला ओका सब। का झेली? तो फिर आज खनवो ना बनता है, खनवो न पउबे, झुराइन जाबे तू एकदम से। जौन तू दू परानी करबे, उहे होए घरे में, यो बता देत ही। तो वैसे तोहार ना चलत का, कोनो कहे क्या है का? ठीक है, जा।